10 तारीख हमें नेवते में जाए के बाटे। आज हम 10-12 वीडियो शूट करके रखबे, ताकि एक एक फटाफट छोड़े जाई। आज गाना में बनाइ लेत है। काली साड़ी ले आना, कमर में छिपि जाई हो, नैहरे में पहिनी नजर लागि जाई हो, नजर लागि जाई हो, ससुर में पहिनी ससुइये जर बुताई हो। अरे हे दुलहिन। का है? रात दिन रिलिये बने, हम पुरनिया होए केतना करी? कहबू दुलहिन और बोलबू जहर। का जहर बोलत है? रातों दिन रिलिये बने, तब का करी न रिलिये बनी? का करी रातों दिन तोहर गोड़ दबाई क्या? हम जरत नाई है, जैसे अपने मन से नाई कुछ कह सकत है, तो हम इतना कमो करी तो कुछ आई हाथ बटाई लेवा करा। तोहरे कमो के सट्टा नाई लेहे बाटी। हम जौन करी थे हमेशा आई हमें डिस्टर्ब करा तू। कतौ कंघी उंघी करत रहब, ओमे आई टपक परबू। या तो अपने रूम में कुछ खात पियत रहब तब टपक परबू। वीडियो तो तोहरे निगाहे में धस गई बा, हरदम देख के जरत रहत हूँ। वीडियो न बनाई, न बनाई, वीडियो जरे लग गई है। फालतू बात ना है, हम अच्छा भी ना कही तो बुरा ना लागे, समझो। का हमही है क्या? हमें गोर्राजी जा तू कान छोटका से करवाई ले, हमही हरदम सारा काम ओसकावत रही। हम ना करबे, जौन है करवाई ले, उन्हें बहुत मानत हूँ, एकदम कुछ कहतू ना है। काहे कौन से करवाई ले, करा दुनू जनी करा ना। हमही त करी थे, वो का करत हिन? सारा काम मैं करी थे। सारा काम करत हूँ, जब देखा तब उल्टा ही बोली ही, जा उनसे करवाई ले। ओ करन तो हूँ करा, हमरे बुढ़ाई दाई केतना पैरुख बा, कुल हमही करी। हम तोहसे न बतियाई, चल के तू चुप मारी के हाँ जाला कोयर काटा। बुढ़ाई दाई तो हाँ। पेट बा जांगर ना आइबे, हम ना करब जा। काहे ना करबू? अब कह देब अब्बे। ई बुढ़िया ना एकदम जीव बिवाइल है बा। वही छोटकी के एक दाई ना उसकाई सकतीन, हमरे जरे लाग बाटिन। अब इनके चोरी चोरी हम वीडियो बनवा करी तबे सही बाटे। ओइसे कमाइयो लेही, हमसे कामो करवाई है। हेलो, हाँ, का हो सखी, कैसे हऊ? हाँ, हमहू ठीक है। तोहार दुल्हा कहाँ हन? तनी देखावा, वीडियो कॉलिंग करे है। अच्छा, बड़ी मोटात जात हऊ, बड़ी गोदात जात हऊ। का खात हऊ हो? कौने चक्की का आटा खात हऊ? हाँ, हमार का, हम तो ऐसे हे, दुई जनी आई हो, दुनू जनी भूजिन आवत हऊ। ओहर बैठ के रील बनावत हईन, एहर तू खड़ी होई के वीडियो कॉलिंग बतियावत हऊ। होई का चाहे? आय? तू का चाहत हू, आज बताए दा। आज बता दा कि हम ना बतियाई अपने नैहरे, आय? हम इहे चाहत हई, का? अपने मन से कुछ कई लेवा कर, हमें बोलही के न पड़े। हम कुछ कैलोल करी? हाँ। कौन का करिहा? तार बड़की पतोहिया ओनहु से करावा ना। तो ओनहु से तो कहत है, ये बतियो कहत है, जा उनसे करावा। दुनू जनी मनमानी भई हो। ओन करिहे तबे करब। हम तो करते ही रोटी बनावत ही, एक 5-5 किलो का आटा सान सान के रोटी बनावत ही, पाथत ही। और ओन का करती हूँ? तो बस बैठ के रील बनावत ही। कहत है ना, दुनू जनी पता न का नैहरे ससुरे में देख के आए हो, कौन संस्कार सीखे हो, तोहसे सबसे सब फेल होइ जात बा। सबसे ना, उनसे फेल हो जाता तोहसे। तू हमें ज्यादा मत बोलल कर, जाके उन्हीं कहल कर। आज के बाद हमें कहिया मत कोनो काम। वाह भाई वाह, ओ पतरकी के देखा, नागिन भाई नागिन, इससे केउ बतियाए ना तो फुरफुर फुरफुर यो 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 भागत है। कहो हे गुड्डू पापा। का हो? देखा था दुनू मिली कौनो रील बनावत हईन, कौनो खाली फोन लेके वीडियो कॉलिंग बतियावत हईन। अच्छा ई बतावा, गोड़ई के, निरावई के, कुल काम करई के बा, एक्कौ मिला काम करे बिना राजिये ही नाई हईन। बतावा होए का? ए भैया, हम खट खट खियावत है सबके, उन्हन लोग एक में ना कर सन, जे एक काम कर, दुनू निकल के कह दी। हमरे बस के बाहर बा, इतना बड़ा हम बोझा चलाई सकब? जा। बात तो सही कहा था, अलगे का कह दे। हाँ। देब तो कुछ ना, आपन जाए जैसे मन का वैसे खाए ना, हम कुल बंद कइ देब। हाँ, बंद कइ दे, ठीक बा। हाँ। जा। ई हमरे बस का नाई बाटे। जा। राम बहादुर। का हो? यही वाली गड़िए देखत है, बड़ी वीआईपी लगत यार। हाँ यार, सही। बड़ा खोई जाब ना, ये गाड़ी हम लेब। सही। कहो हे बेटवा, बड़ा खोई जाबा, कमाई के ते आया है, अब कितना बड़ा होबा। तोहार सबके मेहरारू बाटिन है। हाँ। ये कहा नाय करत हईन, न अपने मन से करत हईन, न कहन पे करत हईन। बतावा होए का? करे माई, एक्को काम ना छुअत हईन? कुछ ना करत हईन। एक मिला हा रिल्ला बनावता, एक मिला हा वीडियो कॉलिंग चलता। अरे राम रे राम। कौन वीडियो कॉलिंग करे बा? छोटकी। करे? का भैया? माई बुढ़ाई बेर कितना काम करे बताओ, इतना ऊपर से टेंशन लेहे पूरा घर दुआर के, और काम धंधन के ऊपर के टेंशन देत हन, कैसे गाड़ी चले? सही कहत है यार, टेंशन तो हमरो पकड़े बाटे। कौनो जुगाड़ ऐसन लगाउते कहने काम करे लगतीन। करे माई। का बेटवा? अब तो जुगाड़ लगावे के परे, मारी बोली, अन्ने के बोली ना कह दें। गए कहि के आए हैं, छोटकी कहत बड़की क कहा, बड़की कहत छोटकी क कहा। मतलब उन्हें दाजम मरत हईन। हाँ। माई हो। हाँ? एक जुगाड़ बा। बोला। आवा। सही बताए? सही कहा बेटवा। हाँ? बिल्कुल सही कहा। चला, ओके बीच में लियाई। चला। हाँ, चला आवा। चला, जब तक ई जुगाड़ न तू करबा ना, हाँ, सक्सेस ना जाता। चला आवा। हाँ माई, तू इहे बुद्धि हमें देबे करबू? अच्छा, ई बताओ, काहे हमका ई बुद्धि देत है? नाहीं, तोहरे बुद्धि से हम ना चलबे। छोटका के ले कुड़त हईन, छोटका के मानत हईन, तो छोटका से काम करवावे ने। हमहीं के रगड़िहैं। तू महतारी भले हऊ, लेकिन तू बुढ़िए वाली बुद्धि लगाए बाटू। मैं एक काम न करब, रखा। का रे? का हो? सोनमुआ? का हो? हम ई कहत हई। का हो? तनिके से माई के साथ ना दे सकते? का भा, तोहरे माई कौन साथ दे, गड़बड़ाई है? अब कोयर काटत बा, अकेले पानी नावत बा, हाँ, पापा के साथे मेड़ी चढ़ावत बा, ये कुल हमार दिन देखे का और बा? हम दुलहिन बलहिन होई के चली तोहरे माई साथे खेते खेते ठठवारी करी? गोरू कोयर पानी से तनिके ना देबे त छोट कोई जाबे। नाही, हम कोयर पानी ना नाई, तोहर माई ना कोयर पानी ना ले बाट, मुंह बनाए बाटा। न करबे त काम? नहीं, हम काम ना करब, वो छोटका से काम करवावे ने, छोटका के बहुत मानत हिन, छोटका के लायक उड़त हिन, हमका त कहत हिन सरसई तेल लगावा, छोटका के ठंडा तेल लेके आवत हिन, तोहई का पता? अच्छा। तई अपने आप कहे, छोटकी अपने आप कहो, मतलब बुढ़ाई बेर माई मर जाए। तो चाहता ही है मिरुआ मर जाए। कहाँ लिया है, देखे भी दे खाली। मार देख जुड़वाइन देत बाटा, जिनकी परदेस रहबा, 2 महीने का आई जाबत घरे झगड़ा ही करबा। सोनमुआ देख, तोर मन बहुत बढ़ गया बा, ठीक हो? सोनमुआ के जरा जिन लागा, 2 महीने से आए बाटा, रोज झगड़ा, रोज झगड़ा। देखत है काने, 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 काने तोहरे हरदम लगी रहत ही। जब तक चढ़ाए के पिटवाए न देही हमका, तब तक बूढ़ा के संतोष ही न रहे। बूढ़ा के चाभी में बाटा। चल बक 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 जिन कर, पियास बहुत तेज हमरे लाग बा। हवा माई बैठी, ओकरे पिछुआ बोतल बा, तनिके जो लेता होता। इनके हाथ गोड़ ना आए बे, लेके आवत है। माई के पिछुआ बोतल बाटे। अपनो बिने परेशान रही, अपने माइयो बिने। अब माई के लगे न जाए, तब माई गोटी खेले, तब मजा आए। हे बेटवा। का माई? हम अब कुछ नाहीं जानित, अब हमार दिमाग बहुत खराब होइ चुका बा। मैं से कहा का चाहत ही, साफ साफ कहो। इहे कहा चाहत हई, दुई मिली हैं, एको कहे में बाटी ना, केथम नाहीं हैं। हरदम सोचत हैं, मम्मी ही कुल करें, मम्मी ही कुल करें। कतौ ऊ ओहर तान के बैठी, कतौ ऊ तान के ओहर बैठी, ऊ वीडियो कॉलिंग चलत बा, ओकर रिल्ला चलत। समझा? समझे, लेकिन हाँ। अबो ना समझ में आए। अबो ना समझ में आए? जितना तोरे खेत कियारी घर दुआर बा, जितना हमारे प्रॉपर्टी बा, कुल तोरे नाम करब। बहुत जल्दी चल, इन्हने रच के उन्हन जान न पावे, इन्हन के काने भनक न जाए। ठीक कहा तई माई, अंदर अंदर इन्हन लोग मलाई मस्कत हईन और काम धंधा एको ना करते हईन। हमरे नाम में जब कल कुल कह देबी ना, तब इहे ठीक पड़े। मलाई मस्कत हईन तो मस्कत रहे। चल। चल। वाह भाई वाह, दिमाग चाट गई हैं। का हो, पानी आने गए, वो भाई वहीं रह गए वो। अरे राम रे राम, जौन होइ चाहे होए। हे, ला पानी पिए, पकड़। अच्छा, बैठ, बैठ। अरे हम बैठे ना, हमें मौका ना दे। हम कहा थे, हम कामे कामे रही थे, तुम्हें भले लागत है, काम ना करे सोनमी। छोड़ हाथ, हाथ, हाथ छोड़। के जान हर्रात है इतना। अरे तू पानी पिए, हम जाए चली कुछ करी। जाते करे? हाँ, बहुत टेंशन भाई। अब मजा आए। अरे हे छोटकी, हे। मजा आए। अभी लागत सुधर ही क्या? साड़ी कुल हमार झुरा गइल बा। एप्पे देखा, बूढ़ा एतना देख के जलत ही ना कि हमार साड़ी ओतना ऊपर फेंक दे हैं। उनके पता ना सड़िया का जनी का दिक्कत करत है। अरे हे छोटकी, हे, हे। का बोल दीदी? ये क्या करत हऊ? का भई? अरे बूढ़ा जात हैं, छोटके के नउआ कुल जमीनिया लिखाए। अब हमहू तोहू चल खेते में काम बटाई जाए, नाहीं बुढ़िया पूरा औंठा लगाए कोही के दे दे। नाही। नाही क्या, जौन है झुल्फी फुल्फी झाड़ के टहरत हऊ घरे में, कुल मोर मार लिया। और चला मेनहा समाव लुगा खोस लेबे, मेनहा चला खेते में काम कइ जाए। सही कहा तू दीदी, चला कौनो उपाय कइ जाए, त हमन का अरे नहीं तो रोए आस न आए। हाँ, बुढ़िया के देखा पहिले चालाकी, कइसे कुल हमार हिस्सा, हमान का बंटवारा हिस्सा उनके नामे करत है, देवरा के नामे। हाँ। आज चल तू उन्हें बताइला, चला त। चला तू आपन काम, हम आपन काम, झटाझट करा जाए। और सुना पहिले, जवन बुढ़िया काम करत रहे, उसे छोड़ के लेवा जाए। हाँ, सही कहत हो। तोहऊ अपने उनसे जवन मन कहे खियावा पियावा, इतना बहकाइ ले, और हमहू खूब खियाई पियाई, जौने बुढ़िया सुधर जाए। नाहीं त अगर लिख देने, दुनू जनी के थाम न हो। एक तो नैहरे खुदे जाए थे, अकेलुआ पाई थे, सोची थे, तो कई दिन ठेकान लागे। सही कहा तू दीदी, तू रील बनाओ, तू हम रीला बनाओ थी, हमन का कुल बर्बाद हो जाई। हाँ दुलहिन, समझू तउ तू बात। चला दुनू जनी अपने अपने काम में जुट जाई। हमार तो जैसे बीपीया बढ़ी जात बाटे, एका थामे में 10-5 मिनट लग जाए। तोहार बीपी बढ़ जाता, हमरे बुखार चढ़ गल, पता ना 100 mg के चढ़ गल कि 200-300 mg के चढ़ गल। अरे दवाई वाई आई कुल ठीक आई जाए दुलहिन, चला दुनू जनी मेहनत हाँ, चल, आवा जल्दी। हरे राम, हरे राम, हेलो पोता। अरे हे पापा जी, पापा जी, कुदार हमें दे, कुदार हमें दे। अरे नहीं। हे पापा, तू जा आराम करा, हमन केतना बजे तोहार उमर है गोड़ई के, जा तू बैठ के आराम से सुर्ती फुर्ती खा, टीवी उवी देखा, समाचार आवत बा। अरे नहीं बचवा, गोड़ई दे, का भा? अरे नहीं पापा, तू मत गोड़ा, हमन केतना बजे है जा, हमन गोड़ल सब के रहते हुए दू दू पतोह तोहरे, तू आलू गोड़बा, हमार सब कौन बा जिंदगी? चल अच्छा ठीक है बचवा, गोड़त जा, जा। हाँ, चला, जा, जा, ठीक है। आराम से टीवी चला के देखा, अब पियास उआस लागे तुरंत बताया, दौड़ के आई देबै। हे दीदी, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी गोड़ा हो। हे दुल्हनिया, हे, हे दुल्हन, हम ना गोड़त है ते जल्दी जल्दी पैतर, जौने 10 मिनट में पूरी अलुइये गोड़ाई जाए। हाँ, सही कहा तू, चला। हे दुल्हनिया, लतवा से रे, लुगवा कहन खोस लेती है ऐसे, ऐसे खोस लुगवा है, ये वाला यही खोस ले। हाँ, हे ऐसे, ऐसे खोस, ऐसे दुल्हनिया खोस। हाँ, हाँ, चला खोस ले है। लाते, लाते पातर जल्दी, जल्दी ते। मोथवा थो तन के दुल्हनिया बिने जाई। जौने बूढ़ा, बूढ़ा सोचाई, हाँ। हाँ, सही कहत हो। कर्तव्य है। जौना जमीन जाए न पावे दुल्हन, जमीन जाए न पावे हाथ अगर चल जाई जमीन त हमन खइले भी ना मर जान दुनू जनी रानी, महारानी बनी है, क्या हो? हाँ। ये देखा जा, देखत हो? हाँ, हाँ। कुदारी से मार देत है जल्दी, तनी तू लाते से मार दो ते। ऐसे, ऐसे पैतरा रानी। फाल साल साड़ी फाड़ी के लथराए जाए त फिर आए ने। हाँ, सही बात हो। जल्दी जल्दी करा था। अरे दुल्हन गोड़वा से पैतर तू रानी। हाँ, पैतारत ही हो। अरे छोटका ई जिन सोचा दुल्हन है। अरे हे दुल्हन। हाँ दीदी। आज खाना पीना भुलवाए जा। चलब गोड़ के पैतर के पूरी आलो, ओकरे बाद खाना पीना जवन है ने, हाँ। चढ़ाए जाए। हाँ, सही कहत हऊ। चल के बनावल खाई जाए, काम तो होइ जाए। हाँ, पूरा काम निपट जी त हमन के सही रही। बूढ़ा बूढ़ी परेठा भुजिया बना के दे दे, खाए लइहे, दाल दे दे, पी लइहे, गेठवा में दूधवा दे दे, मसक लइहे। हाँ, सही कहत हऊ। हाँ। हे दीदी, जौन कजौआ बदमिया रखे हऊ ना, ओहू के दे दिया, बुढ़िया बुढ़वा खाए लिहे ना। अरे, कम परत बाजार से मंगा के देब, छोटका खाली जमीन जायदाद जाए न पावे। हाँ, सही कहत हऊ। हे दुल्हन। हाँ दीदी। ओहर पैतर भे, बेहर हमहू पैतरवाई लेत है। हाँ, हाँ। हाँ। सही कहत हो। पूरा तो खेत इतना निपटा दे। अम्मा एक्कौ काम आज सम्मन करे पावे ने। हाँ, हाँ। दुनू जनी मिल मिला के काई लेवा चाहे। और रान पड़ोसी के अगर चढ़ावे बढ़ावे बहकावे ने। हाँ। केहू कहे में नाई आवे के बा। हाँ। और फैशन वैशन भुला जा, फेयर लवली जिंदगी में लागत रहे रानी। तोहू रील बनाओ भुला जा। आज के बाद रील बनाऊ जिन। अरे कभन बनाई बा, आपन खेती से नहीं तो हमन का खेत घर दुआर चला जाई कुल। हे दुल्हन। हाँ दी। पैतर उठे, चला देखे अम्मा का करत हईन। अम्मा काम ना करे देवा जाए, चला। हाँ, चला देखा। बरवा कहन मोर ले तो फैशन ना चले कामे में। चला हो। चला, चला, चला। अरे हे अम्मा, हे अम्मा, सुना हो, हे अम्मा। दा, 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 हम चलाई अम्मा, तू रहे दा। तू रहे दा, तू जा, तू आराम करा। तू रहे दा, हम नहीं दीदी, दा, हम चला देते। अरे नहीं छोटका, तू रहे दा, हम चला नहीं दीदी, रहे दा, हम चला देती। अरे छोटका, हम चला देते। अरे तू जा, गोबर उठा दा, हम चला देती गैया। नहीं, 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 छोटका, हम चला देती। अरे नहीं, हम चला देती। हे दीदी, दीदी, तू जा गोबर उठावा, हम चला देती। हे अम्मा, तू जा, तू जा बैठा। हे अम्मा, तू बात सही मनाई, जा बैठा, हम जवन ना गोबर ओबर उठा लेते, गोबर उठावे के बाटे, जा, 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 जा। साड़ी वाड़ी गंदी होइ जात बा कुल तोहार, जा। आराम से बैठा तू, आराम से बैठा। हे छोटकी, हे, हाँ दीदी। निक गई के चला, निक। हाँ, निक के चला है। इतना दूध दे, इतना दूध दे, जौने बूढ़ा कब हो, उतना दुहन हो, इतना खाए दूध हाँ, दे। सही कहत हो। हाँ, हाँ। और चला दे। एक हाथ है ना, दुनू हथवा गोबर उठाई। अरे छोटकी सड़िया फड़िया मोर मोर के जल्दी जल्दी कर रे। अरे दीदी मोर मोर के करत हई हो। हे पड़उआ तहु ढेर के खाए जौन ढेर कोल्ला के हे। हट, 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 हट। हे पड़उआ ढेर खाए, तनके ढेर के मैदान के ऊपर ही ज्यादा जरूरत बा। काऊ कहत हऊ हो? अरे हम कहे ज्यादा खा, ज्यादा ऊपर, उ गोबर बने ना। हाँ सही कहत हऊ। ए दुलहिन, तू पिछड़ जात बाटू, और तेज तेज चलावा, हम देखत अरे चलावत त है दीदी, सारा गोबर, सारा गोबर उठाई ना आवत है। अरे, और चल, और चल। जा अम्मा, तू अभी नहीं हऊ, तोहे जाए के चाही, बैठ के चाय पिए के चाही। अरे हे अम्मा, चला तू बैठा खटिया प, हम आवत है, चदरा बिछाए है। हाँ, बैठा, तोहरे बिना छेना मंगाए है। चला। अरे अम्मा, चला, चला। अरे गन्हात में तू यहीं क्या खड़ी हो? चला, चला, चला। चला, चला, चला। चला, आओ, खटिया बैठा। खटिया बैठा। हे दुलहिन। का दीदी? महारानी काम चले, महारानी अब बने काम ना चले दुलहिन। हमरे दुलहिन इतना टेंशन होइ गए ना, मुँह से कहत है कुछ, निकरत कुछ बा। जल्दी जल्दी हाथ धोइ ले। और दुलहिन एक बात बताई तोहसे। का हो दीदी? दुलहिन देवरान जेठान है। हाँ। अब जैसे कहि देत है, बुरा जिन मानो। नहीं, बुरा ना मानो, हमरे बताओ। वो ना बर्फी लिया के धरे रहन। हाँ। रोज एक एक बरस के पानी पियत रहे, लेकिन अब चलत है ने, अम्मा के रोज खियाई, खेत कतई न जाए देब। हे दीदी, एक बात हमहू कही? हाँ, कहा दुलहिन। हमहू ना, हमरे ओन ना बम्बई से रोज छोहाड़ा भेजा। अच्छा, अच्छा। हम तोहसे ना कौनो बात नाई है दुलहिन। हमहू अम्मा के रोज रोज खियाई, भले हम ना खाइब छोहाड़ा, लेकिन अम्मा के हम खियाइब छोहाड़ा। काहे से कि अगर उन्हें ना खियाइब ना, उन्हें सेवा ना करब ना, तो खेत कुल चला जी हाथे से। अरे खेत जाए न पावे, बल्कि हम तो कर्जा में बन्हाए जाब चले, हाँ। लेकिन खेत जाए न पावे। हाँ। तनके जल्दी जल्दी धो, बूढ़ा बूढ़ा बैठे बाटे। हाँ, सही कहा तू। चला तू बर्फिया दे दा, हम छोहड़वा निकाल के दे देही। हाँ। चला दीदी, चला। पुराना पुराना केतना खाए वाला आइटम होई, सब कुछ दा। हे दीदी, हमार माई एक सड़ियो भेजले है, उनके बूढ़ा के लिया के दे देही। चुंगरी साड़ी पहिनत हन, बदलवा देवा जाए। हाँ, सही कहत हो। चला, चली जा। चला, चला, चला। चला। हे, तनकी जल्दी चला ना, खेते चली जाई फिर। अरे दुलहिन, बढ़ी आवा दुलहिन। हाँ दीदी, सही कहत हो। अरे, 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 का भइल हो? अरे, उठा, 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 उठा। अरे, तू चला, तू चला, हम आवत हई। अच्छा, चला, चला, चला। आवा। आवा, सही कहत हो। हे अम्मा, हे अम्मा, हई ला छोहाड़ा खा ला, तोहरे बिदा देखा छोहाड़ा लिया ही। ला खा अम्मा। नहीं बहनी, नहीं ला, ए अम्मा, हे अम्मा, छोहड़वा खा ला हो। हे अम्मा, ला खा। अरे हे दुलहिन। का हो? तोहार छोहड़वा के जान जबर होई ना खाए, मार बार। अरे नहीं, जबर ना हो। अम्मा, खा, जल्दी, जल्दी। अरे बहनी, धरे रहा तू सब, आपन पानी सानी पियो, हम ना खाब। अरे नहीं अम्मा। पागल हौ का? हम सब जवानी शरीर है, कुछ भी खाए, पानी खाए ले, मैं नमक पानी पिए तबो चले। अरे बहिनी, कहाँ से देवता उगेन, हम ना खाब बर्फी। गाय भैंसी नहीं तो चोंगा लगाई के हम पियाई, लेकिन खियाई बर्फी छोड़ा। अरे, अरे चुप रहा, ऐसन सास कहाँ ला अम्मा, ला, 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 खा ला, ला, छोहड़वा खा हो। ए अम्मा। अरे अम्मा, हमार खा, जल्दी जल्दी खाओ, मैं बिया बाटे। बिया एमे ना हउए, सही छील नया दांत लगवाई गया, जल्दी जल्दी कूचे, हला अम्मा, हम ला अम्मा। अरे राम हो। हे अम्मा। तोहार बार ना हम पाके हे अम्मा, छोहड़वा खा। सुना पहले। छोहड़वा खा अम्मा। ला हो, ए अम्मा, ला छोहड़वा खा। अरे हमार अम्मा छोहड़वा तो खइते नहीं। खाई है धीरे धीरे। धीरे धीरे खाई, तनी तेलवा मल दे गोड़वा में। गोड़वा वाला तेलवा ले आई ना। हे अम्मा, आज देखा तोहें ललका तेल से मोलब, जब लड़िकन का हड्डी मजबूत हो जाता तो तोहरो हड्डी मजबूत आज कई के रहा। एकर बुढ़ाई के हड्डी और टाइट हो जाए, टाइट हो जाए। हाँ, सही कहत हो। हे अम्मा सुना, आपन बार भले हम पकाई देब, लेकिन तोहार बार पाकाई न देब अम्मा। कचकचाई जवान तेल धरम ना, बुढ़ाई जवानी बार फेल हो जाए। हाँ अम्मा, तोहार खूब बढ़िया से टेढ़ करत है। अरे बढ़िया से तोहार मालिश करी। हे दीदी, बढ़िया से दबाऊ, बूढ़ा कड़ेर हो जाए। अरे पूरा जान देख हम दबाई देब रानी की। हाँ। अरे बहनी। अपने अम्मा के एक्को बार पाकई न देब हो, बुढ़वा कहत रहा तोहरे बुढ़िया के बरवा पाक गा। हाँ। हम कहे कैसे बार पाकई देब अपने अम्मा को। अपने अम्मा के हीरोइन बना के रहब हम। ऊ सोचत हम के बुढ़िया के पाक गा बा तो पो जो पड़ोसिया के बुढ़वा बा, हाँ। कहा तोरे बुढ़िया के बरवा पाक बा, हम कहे ना, हमरे बुढ़िया के बार हम पकही न देब। हमहू से कहत रहा उ बुढ़वा कि तोरे बुढ़िया का चाम हम कुल झूर गलाम कइल ना, हम अपने बुढ़िया के तेल लगाई के लगवाई दे, तोहार बार हम कतई न पाकाई देब। और जवन चमका हुआ बिंदी लगाए के देखू। हाँ, और का, अखबारे में करी मेहंदी लगाई। तनी हथवा एस करा। तनी हथवा एस करा त। बस करा। ललकी चूड़ी, ललकी साड़ी पहिना के सजाए दे, का हम तेल ना मल सके। हाँ। अरे राम हो राम, अब इन्हने हमें तनी दे अंगूरी फोरी। का जानी कहाँ अंगूरी फोरी टाइट कर। उई ज्ञान, आज इन्हने बड़ा सेवा करत हैं। सपना देखे है, जे अपने सास ससुर सेवा करे न खोवा पाए। हाँ, सही कहू है। हम वही सपना देखे रही था। बुद्धिया कुल भगवान ताला लगाए बंद केहे रहन, एकाएक बुद्धि खुली। सपना में भगवान आइके कहे रहना हा कि तू अपने सास का सेवा करा, मेवा मिली। यही से सेवा करत ही। बस, बस बहिनी, अरे बहिनी, बस, बस। दा अम्मा, खूब बढ़िया से दबाई देहिन तोहार। अरे हमारी माई। हट जा। इन्हने बुद्धिया एक बाएक खुली गई। सुना पहले, तू ई साड़ी तोहई ना पहिने देब, हम जात है साड़ी लेके आई थे, चुंगरी चुंगरी साड़ी पहिने। हाँ दीदी, तू साड़ी लेके आ, तले हम अम्मा जाए न पावे। हाँ, मालिश करत ही। हे अम्मा, तो है ना, हम कहा कहा टॉनिक क शीशी मंगवाई देही, सुई दू तीन ठे लगवाई देथी आज। चला तोहे कुल लगवाई दी, खूब बढ़िया से मोट तगड़ा हो जा। अरे का बहिनी, इतनी मोट त बाटी, खुदे न उठाई पाएबू, पतील के नगीना अस बाटू तू। नहीं अम्मा, तोहरे कमजोरी भइले, ऐसे तू ना उठ पावत हो, तोहे हम सुई लगवाई। बहिनी, बुढ़ौती में जिन मोट करा, नाहीं त हमें उठाई न पाइबू, हमार बड़ी सांसत होए। काऊ कहू है? बुढ़ौती मोट जिन बनवा हमें। अरे नहीं अम्मा, उ कुल के बात छोड़ा, तू कमजोर हो गल हऊ, तोहे हड्डी में तनको अथुआ ना हुआ, ताकत हुआ, यही से तोहे ताकत वाला सुई लगवाई। बस करा बहिनी, बस करा, तू तो खुदे थक जाबू। इतना दिन से तोहर सब बुद्धिये देखत है, भ्रष्ट रही। जरा, अरे हो देखा, हो देखा। ई साड़ी पहने, अरे बनारसी साड़ी पहिना। उठा, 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 उ साड़ी छोड़ा। अरे, ई तो बनारसी पहिरे आवे। हाँ, बनारसी साड़ी पहिना। अब का बुढ़ौती में, उठा। अब बुढ़ौती में हमें बनारसी पहिरेबू ना बहिनी, हम ना पहिरब। पहले देखा, पहले देखा त। देखा कितना नीक लागत है। अरे हाँ, सही कहा तू दीदी, बहुत मस्त नीक लागत है अम्मा। हे अम्मा, तू यही बनारसी साड़ी पहिना, आ हाई कुल साड़ी आज के बाद पहिनिहा मत, जानू। हे अम्मा, हम जवन तू सड़िए पहिने थू, एम्मे मक पहिने आई नहीं पाए। तू तनके बदल ले सड़िए त। चला, चला, हम तोहई हीरोइन बनाए के बैठाई। अरे राम रे राम, चली हमहू कुछ काम धंधा कर ले। का रे हे, अरे हे। का हो, का? अरे कैसे नहीं, पाइप वाइप कहाँ लेके जाते? अरे पानी के है बाटी, खदेरू से जात है खेत भरे, गेहूं देखा था, जामी आई बाटे, 21 दिन गेहूं बोए होई जात है भरे। अरे तैं घरे में से निकलत है यार, दुनिया मजा न ली। आए आपन काम करत है कि चोरी करत है कि हम दुनिया मजा ले, आपन काम करत है। चला हटा। अरे जाए तो माई करे। अरे माई कैसे करे, माई बुढ़ाई दे खेत भरे, पगला ना का, घरा तो हम रही थे ना, हमें जाए दे। लेकिन हमरे बात समझ में ना आवत, काहे इतना कुल करत है, पहले तो कुछ ना करत रहे। तोहरे दिमागे में गोबर घोरा बाटे। का भा बताइबे? माई कहत रही न, इन्हन काम धंधा में ढील बाटेन, छोटके के नाव जमीन लिख देब। लिखाई दे, हम ई कुल लत आई गए, चल हम तोके बम्बई कलकत्ता लेके रहब। गोभी खेते में से हम खाई थे, परोरा खेते में से हम खाई थे, आलू हम खाई थे, लहसुन प्याज मिर्चा पता न कितना खाई थे, रान परोसी के ऊपर से देई थे, गेहूं चाउर के डोली थे, खाई तो बातें छोड़ दे। और तू का जाने, तू तो परदेस कमाए 2 रुपये भेज देबा, हिसाब ले ले। तहूँ के लिया चला परदेस, घर दुआर छोड़ खेती बाड़ी का हुई? तोहरे पैसे सारा हम गहना बनवाई थे, भैया भतीजे आवत हन देई थे, और हमें खेते में से खाई थे जो मार के, और तोहर बात मानब ना, हटा रास्ता से हटा, दोपहरिए सुत के उठबा त मैदान जाबा। आज हम खेत भर के आए जरूर, खदेर से मांगे है। वाह रे माइक जुगाड़, वाह। वाह रे भैया, वाह। ले जाए, सोडा दे दे। अरे बापा रे, आलू में छीट दे। हे सुना। हाँ, बोला। इहे आलू में ले जा, सोडवा छीट दे। हे गुड्डू मम्मी। का हो? सुना, हाँ? बिटिया के यहाँ बहुत दिना गए भबे। अच्छा। आज कहतू त जाइत, हाल चाल लेके चला आइत। ई तो यूरिया जौन हो बिहानो छीट उठे। कौनो जरूरी बे का? बूढ़ा बूढ़ा बतावा। सही कहत है, लेकिन पैसा त हमरे लगे एक्कौ ना आइबे, हम का करी? अरे हे पापा, दा हम ये छीट देथी। मम्मी तू परेशान मत होखा, हम ले जाके छीट देथी। आ पैसा ना हा पापा ना, त हइला थामा पैसा, लिया के जाए अम्मा के, ठीक है? दू चार दिन घुमाए दा। जाए के बा, कैसन पैसा? दीदी तर जात हैं। दीदी नंदिया की हैं? हाँ। हाँ। और अम्मा तू का सिथिया में खड़ी है बतावा, गोड़ सिथाए जाए, खोखी आवे लागे, चला छाए छाए। पापा तू यहीं का सीथी में खड़ा बाटा, जाए के बाद बरामदा में बैठ के सलाह कर ना, टीवी चलाई देखे, चला चला, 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 चला। बैठे तू सब, तोहई सब घमाओ, पैसवा लिया के देबै। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हम जात रहे भैंस लगाओ, तहीं देखत रहू। अच्छा, अच्छा। बड़ी कुकुर ने चाटा, तुरंत हमारे पैसा लेके। अरे अम्मा हो, लिया के जा पापा के, पैसा का टेंशन मत ला, ठीक है? अच्छा, हाँ, अच्छा। जौन बात तौन लिया के जा, दू चार दिन आन मान जी हो जाए। अम्मा, पैसा के मारे तू नंदे के यहाँ ना जाए देत हऊ, एक हमरे नंद लाखों में जितना मन होए ले देख जाए के, अच्छा। उतना मार मीठा उनके लड़कन कपड़ा लत्ता हलक चलक से, और दुई चक्का से न जाए के मन कहे चार चक्का कैले, लेकिन उनके दुआरे उतरन जनाए, हाँ, स्वभावती बुढ़ऊ आई हैं। हाँ, बहुत सही, ऐसे करे के चाहे। हाँ, वैसे ही करब हम। और तू टेंशन जिन ला, ओसिन तू खड़ी है, मार जीव धड़का छाहे जा। हाँ, पापा चल, पैसे दे। उखाड़, उखाड़ हे दुल्हन, हाँ, तू दीदी। फट से यूरिया छीट के आवा, और हम झट से भैंस लगाई के आवत है, दुनिया चाय बनाई हाँ, देते। ठीक बा। जा, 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 जा। अरे बाप रे, हम पापा आवत रहना है खाद छीटे बदे यूरिया खेते में, हम केथा बदे हई? हाँ, हम छीटब। अब तो पूरा कमवा निपटी गल बा। सोचत ही कि अम्मा से जौन बात कह ना पावत ही, उ आज कह देही। देखी, आज अम्मा से बात करब, आज अम्मा से बात कह के रहब, आ चलती दीदियों से कहब। हाँ, तू 10 बोरिया दिहा हे दीदी। दीदी हो। हाँ, बोला। सुना। हाँ। हमहन तो पूरा काम निपटाए भली जा। हाँ, हाँ, हाँ। तो सोचत ही जा कि अम्मा से बात कइ लिही जा। हाँ, चला, दुनों जनी घरे बतिया लेवा जा ना। उहे बतिया कहत ही ना। हाँ। तू भागत जातू, बतिया सुनते ना हू हमार एक्को। अरे, हमके कौनो नजराए देही, जल्दी छीट ले कहीं। नहीं। पतो ही करता भी। नजरइहैं कैसे? चला, चला, चलें जा, देखा छीट गला कि नहीं, चला छीटें जा। तू चला घरे, हम लहसुन हम छीट के आवत है, चला तो। चला, ठीक बा। चला, चला, चला। आवा लेकिन जल्दी है। बतावा, दुआर मोहार इन्हन एको दाँव खियाले नाहीं करती। अम्मा, ई का करत हऊ? का भा? हमरे रहत में तू बटोरत हो? अरे दीदी, जा हम बटोर। जाए दे, जाए दे, बस करा, बस करा, बस करा, जाए दे। दीदी। जाए, साफ होई, साफ होई। साफ हो गई? हाँ। अरे बटोर लेवा दा ना, हमन काहे बदे हे अम्मा, तनी बैठ, तू दुइ बात तोहसे करवाई है। अच्छा, बैठत है, बतावा। हम कहे जैसे महतारी वैसे सास। हाँ। तनिके सासो विचार समझे चाहे। हाँ। हाँ, जैसे हमरे दिमागवा में आई गे, तब हम कहे चली पूछ ले, तबे बंद कर दे है। अब्बे अम्मा बटोर लेत है। अच्छा। हम ई कहत रहे अम्मा, यही बात ये सही है गलत? केहू केहू कहत रहा कि छोटकू जने के नाव जमीनिया तू लिख देवइया हो कि लिख चुकू? अच्छी मरतू बहिनी। हाँ। तू सब उड़ी पड़ी बात हरदम झूठे उभारत हो। नाही अम्मा, झूठ। सपना ना सोवत के ना देखे रहे, दिन के देखे रहे। अम्मा सही बतावा, सही बात है गलत? तोहरे कोखी में तीन लड़के पैदा भएन, कुल तोहरे आंगे माथे बा। जवन कुछ करबू अम्मा ना, हम्मे सबके कुल पसंद बा। तनिके तू बतावा। सच्ची बतावा अम्मा, लिख देहु कि अभी लिखे के बाकी है? चुप रह तू बहिनी, ई कुल तोहर सब सुधरे बिना तोहर सब परीक्षा लेत रहे। ई हमार चाल, हमरे बेटवा के चाल रही। का मलकिनिया? समझ गए? क्या होती माई से? चाल रही अम्मा। हाँ, और का? चाल रही हमार माई के और भाई के। चाल आखिर रही। इतना इन्हें आलस करत है माई, आवे वाले डेट में कैसे माई मर जाए, संभरही अपन घर दुआर। कैसे हमरे इतना माई जांगर कमजोर कइले ही, आवे वाले डेट में अपन गोरू बछरू खियाए पाई? अब कैसे? इतना महंगा महंगा फेशियल किए रहे। हाँ। खटाई अरे, खटाई, खटाई। ओ, देखा। अरे, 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 मारत हऊ। हमके खटाई। अब ना, अब बना। अरे अम्मा, तोहई ना, तोहई ना अम्मा, तोहई ना अम्मा, तोहई ना। कुल काजू बादाम किशमिश जाए, जाए, भैया, जाए, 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 जाए। बता, इतना खटत खटत मन तीन दिन, चार चार दिन खानवा ना खाई जा, कमवा के पीछे अरे, ना। तोने ललचाहा है का रे? नाही, देखा तो मारे लगिन डायरेक्ट है। तू जौन झूठ बोलत बाटे राजू, का बहकावत हा? अम्मा कहत हई, हमें तुपका टुपका ले आगा। देखत है, ऐसा, सुना पहले, ऐसा तोहने मेहनत करे है, देखत है कितना निक फसल बा। अगर जांगर चोरइबे, तो ऐसे ही फसल बर्बाद होए। ऐसा हमार मुँह ना देखत है, कैसन बा? अरे, तो मुँहे के साथ साथ हर एक चीज ध्यान देवा करा। हे दतवा ही नाइन निकल पाए, दतवा देख ले कितना पियर भवा। हे दीदी, हाँ? हमन 4-4 हजार का फेशियल करा रही, जब मन का कुल फेशियल डाउन हो गल, देखो तू मुँह कैसन हो गल। ये तो माऊ सोचत है, गोड़े में पाल जल्दी से खिया के टूट गए। पहले तोहने देखा, तोहने सुधरे के समय मिल गया। तू हमसे बोला जिन, तू लम्बो ही रहा। इतना चाल न पढ़ाए होई, तो कितनी निक ऐसे खेती होत। हाँ। दरे दरे बैठी रहत जातू, सोई रहतू, खेत किया हम भात। अपने काम में कौनो लाज बा? तोहरे माई तेरही जल्दी फले लड्डू छनवाए। देखत हा, कितना सुंदर आलू बा, कितना सुंदर गोहूं बा। ये सब हमार पतोह मेहनत के हैं ना। ये सब कुल चीज ठीक बा। कुल चीज ठीक बा। काम करे, अगर एक साथे करे, तब हर चीज अच्छा रहे और आवे वाला फ्यूचर भी अच्छा हो। और एकता में बल हो, एकता से हमार पतोह रही, बेटवा रही, सब कुछ अच्छा होए। अगर आज ही दिमाग हम सब न लगाए होइत न, एको मेहरारू काम न करते। हे दीदी। चल, नहीं फिर कौनो एको मेहरारू न काम करती ना, हमार मेहरारू तो एकदम खाली लिपस्टिक पाउडर में बिजी रही। हमन से गलती हो गई अम्मा, माफ कर। का गलती हो गई रे? अरे मन से दुआ तोहन झाड़ू दिखाई दे, गलती हो गई। हम तो जने के मार दे है हमन। समझ में आई कि ना? हाँ चल यार। गोड़ धर हमार। माफी मांग हमसे। कुल माफ बा। आपन परिवार जवन है, गलती कराए चाहे सही कराए, जवन गलती करी उहो माफ बा, सही वाला जना माफ है। अब तोने काम करबा ना अच्छे से? हाँ, हाँ, करब, करब, लेकिन लालच बस कि अपने काम एक पर्पस से। नहीं, काम एक पर्पस से, तू निक बोला कर। निक से हम बोलते हैं। सुधर गए हो, लाइन पाई गए। सुधर गए इनकी, देख ली, देखो फसलिया कितनी निक बा, कितना निक निक अलुआ परी बा। हाँ। हाँ, अब मेहनत करे के नतीजा है, आलस जिन करा। आलू दम खूब बने बने खाओ। चला, चला उठत जा। चला। चला। चला उठ चला। तोहरे नैहर से फोन आवत का बतियाल? हाँ, दीदी, तनी बतियाल कर। आलू, आलू बहुत निक बा, ऐसो हमने मेहनत करे है।